ब्रह्मा से मिले के रहे? हाँ, सब कहत है न उनके तीन मूड़ी बाटे, उहे देखे के रहे कौने भले सोवत है नो। बोलिए, बोलिए बाबा विश्वनाथ की जय। रतिया में खेला गड़बड़ाई गहिले ननदो। रतिया में खेला गड़बड़ाई गहिले ननदो। साया में सजना। चला, मैं इतना जरूरी काम कर रहा था, तुम मेरे काम को भंग कर दिया। अरे बाबा, तू बहुत ध्यान में रहा, हम कहे जगाई देइ ना, तो भाई जौना मोबाइलिया में समय में जाबा, दिक्कत होइ जाए। ब्रह्मलोक में पहुँचे वाला रहे हम, और भंग कइ दिया हमार पूरा। का करे ब्रह्मलोक करे, ना समझत है। ग रहे ब्रह्मलोक में। का करे ग रहा? ग रहे ब्रह्मा से मिले। ब्रह्मा से मिले के रहे? हाँ, सब कहत है न उनके तीन मूड़ी बाटे, उहे देखे के रहे कौने भले सोवत है नो। अरे कस्टमर वस्टमर आयन कि नाहीं एक? चेला, कस्टमर तो आए हैं भाई, अइहीं। अबहीं अइहैं? हाँ, टाइम होत बाटे। तो महाराज, ब्रह्मलोक ग रहा है, ब्रह्माइन नाहीं मिली रही? अरे चेला, तुम समझ नहीं रहे हो, इसीलिए गया था मैं। सही सही मिली रही? हाँ, सोम रस की प्राप्ति हो गई वहाँ जाने से। अच्छा? हाँ। चेला, तुम सुनो हमारी बात। हाँ। तुम देखते रहो, कस्टमर आती है तो बुला के लाओ, आज लंबा खींचना है। अच्छा। हाँ। कहो महाराज, का बोलत हन, का बोलत हन, उनकर का नाम है? अरे, उनकर नाम फेर नाम बा। उनकर मेहरारू बीमार रही, एक दाईं देखे ना रहे। अरे, ओकर बात ना करते हैं हम। हाँ। पार्वती ना मिली रही? पार्वती मिली रही बच्चा, ऐसा है ना। हैं? पार्वती चटनी पीसत रही हैं आमे के। अच्छा। हाँ। चटनी खाया है कि नहीं तू? कहाँ खाए पाए, बीच में तो भंग कइ देहे चेला। खाए दिन होता तो खाइत ना, नहीं थी बाबा, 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 बाबा के एकदम दिमाग चाट ले पहुँचते। बाबा। क्या बात है चेला? ते जौन है, ऐसे बैठे रहबे? कस्टमर के इंतजार करत ही बैठ के। हाँ। और का? कस्टमर का खाई जात तो मजा आई जात। ऐसे नहीं है कस्टमर। चेला, ध्यान से देखते रहो, कोई कस्टमर आता तो लेके आओ हमारे पास। ध्यान में देखी? ध्यान में देखा। महाराज, एक कस्टमर आवत बे। कहाँ बा? तोरे अखिए में चलत बे? अखिए में ना चलत बा महाराज। हाँ। महाराज, उ हरियर हरियर साड़ी पहिने बा। अच्छा। अब पातर के बा उ। अब पहुँचेन वाली बे। ओहे, आने दो। महाराज, पूरा गुड़ा पाई गई तोहार, ऐसे बात ना बे। हम अंतरात्मा देख सकी थी के आवत बा के नाई। अरे, तभी तो मैं तुमको अपना चेला बना के रखा हूँ। यही बात तो 500 रुपये संझा के दे दे हम। अरे, तो उसी से खींचूंगा, दूंगा, टेंशन नहीं लो तुम चेला। हाँ। महाराज, पहुँचे वाली बे अब। पहुँच गए। अरे, अरे, आई गई, आई गई बे, आई गई महाराज। महाराज, पहुँचे वाली बे, आई गई। अरे महाराज, पकड़ा। अरे महाराज, बैठे बच्ची। कौन परेशानी बच्ची तोहका? महाराज, जब हम रतिया में सपना देखी थी, हमरे ऊपर जैसे कि चढ़ के रेंगत रहत है। रेंगत है? हाँ। हमरे के जे महाराज आ देखत ये है, इतना ध्यान में मस्त है ना, जैसन तबहे जौन है आकाशवा पर उठाई लेइहैं। लागत वैसे है। तो बच्ची। हाँ। सही सही रेंगत हो परा तोहरे? हाँ। कैसे रेंगत है? अरे वैसे रेंगत है। अरे कैसे रेंगत है? चढ़ के हुमकत है का? थोड़ थोड़ वैसे जैसे खेते में लीलगा रेंगत है। लीलगा? हाँ। कैसे चेला उठाया हमका तू? अरे महाराज, कस्टमर आए बे, जानते का कहत बे? कहत बे रतिया के जब सपन देखिन ना, तो ऊपरा जैसे लीलगा रेंगत है। अरे तू तोरान तोरब जैसे पुरान खांची, घबरा जी। इनका देख ले महाराज, जानते हैं, हम देख लेब तब उलट जाई। चला तू बैठे रहा, हम देख लेते हैं। बच्ची। हाँ बाबा। इंजन आगे करा, चक्का पीछे करा। बाबा, ई इंजन और चक्का का हुआ? ई अपन चेहरा पीछे करा और पीठ आगे करा। अच्छा, हम तो सोचे चक्का। महाराज, ई का हुआ? कहिए जना पीठी को झार जात है मंतर। यस झारे पूरा असर करत है। अच्छा। हाँ। तो चेला तोहका पता न हो तो बोला जिन करे करा ना, ऊ फाइट मारम ना। सही हो गया बा। महाराज, देखा फिर जल्दी जाए दिन का जानत है। देख देई? हाँ, देख ले। या दुर्गा जी, देखा हकीकत का बना, बीमारी का है, का ना। बच्चा, बीमारी बहुत तगड़ बे करे।